फुकनी मैं का करूं, पतोहिया मिली घर फुकनी मैं का करूं, पतोहिया मिली घर फुकनी मैं का करूं। ना करै खेती बारी, ना करै घर पै, ना करै खेती बारी, ना करै घर कै। दिन भर परे परे सोवै मैं का करूं, दिन भर घरही मा सोवै मैं का करूं। पतोहिया मिली घर फुकनी मैं का करूं, पतोहिया मिली घर फुकनी मैं का करूं। आजकाल के पतोहन कौनो काम के नाई हैं, ना तो इनके सबके घर से कौनो काम सपरे, और ना तो खेती बारी मा। घरहिन के कौनो टहली नाई बरुआए पउतिन, का खेते बारी जइहैं। बतावा ले, भिनौखे से गए हैं अरुई खोदे। नाई कहीं मोटका कि लावा एक लोटा पानिये दे आई बूढ़ा का। का जानी कौन व्यंजन बनावती हैं वही घरहिन मा, अबहीं इनके बनी नाई भवा कुछ। दुपहर होइ गवा, अबहीं इनके व्यंजन नाई तैयार भवा। का जानी कौन बेरहा व्यंजन बनावती हैं। चली देखी तो का बनावती हैं, अब्बे बताई थी इनके हम। अरे हमारी मैया, अरे दादा रे दादा। का रे मटकी, ई कहाँ जात है रे? कहाँ के तैयारी भई बा? नैहरे के तैयारी बनी बा बूढ़ा, जात है अपने नैहरे। का करे के नैहरे रहत है रे मोटकी, केउ बीमार उमार बा का? तोर माई अस्पताल में भर्ती है का? तू बीमार होइ जा बूढ़ा, तू अस्पताल में भर्ती होइ जा, हमार माई का करे भर्ती हुए अस्पताल में, का करे हमार माई बीमार हुए? तब का हुआ मोटका, के तू त नैहरे रहती है? अपने भैया के राखी बांधे जात है, और का करे जात है बूढ़ा? अरे रखिया तो अबहीं 2-3 हफ्ता बाटे, तू आजे से रहती है राखी बांधे। अरे बूढ़ा, 2-3 हफ्ता पहिले जाबा तब तनिया के चार बारी करिया रे पाउबा। कि उहे रखिया के दिना जाबा और राखी बांध के जुरते भाग आउब वही दिना, तब नियग चार मिले। अच्छा, माने त हुआँ जाती है तो नियग चार बटुआरे नैहरवा अपने। हाँ तो और का बूढ़ा, नियग चार बटुआरे जाती है। त का हुआ तोहरी खान हमहू न जाई नैहरे जैसे तू नाई जाती हो। अब बिहान पंचमी होबे करे, हमार सखी सहेली आए हैं, सबसे मिल उली लेबे, अपन अक्सरी पहुँची रहबे त। आ नाई त उहे रखिया के दिना जाबे, एक रोज मा लौट आउबे, त कहाँ केसे बोल बतलाए पउबे। ओहो, अच्छा, तोहरे सखी सहेला का बड़ी फिकिर बाटे। अहिया घर दुआरवा छोड़ के जाती है, घरे दुआरे कौनो फिकिर नाई ना तुहैं। अब घर दुआर छोड़ के चली जाती है, घर दुआर के सवाचे। अरे बूढ़ा, घर दुआरवा कहूँ भागी जात बा का उड़ी के? घर दुआरवा जहाँ बा वहीं रहबे करे आपन। का केउ चोराए ले जात बा घर? ओहो मोटका, चार ठो भैंसिया रखे यहाँ, नैहरे से लाए यहाँ दुई भैंस, उनका कोइरा पतिया के लाई लाई खवाए। आई मोटका बतावा हमका, अब हमरे वतना हिम्मत रहि गवा बाटे कि जाई खेते खेते घास छोल के लइके आई, वका चली मशीन में काटी, फिर वका खवाई, गोरू को पानी पियाई, गोबर काछी, कंडी पाथी, इतना हमरे बूत रहि गवा बाटे, इतना हमरे हिम्मत बा? गोरू बछरू चाहे कोयर पाती खाए, चाहे मर जाए, हमसे कौन मतलब बा? हाँ, नाही त साल भरे पर रक्षा बंधन आवत है, त रखिया ना बांधे जाए इनके मारा। अरे त का मोटका हम मिनहा करत है कि तू रखिए बांधे ना जा? का करे तू 2 हफ्ता पहिले न चली जाती है? अरे हम तो कहत ही रखिया के एक दिन पहिले न चली जाऊ तब जान लिया बहुत बाटे। रखिया के एक दिन पहिले चली जाऊ और रखिया के दूसरे दिन भिनौखवा चली आयु। चल खा बूढ़ा, हम आजे जाब तो आजे जाबे। हाँ, अब जब तैयार वैयार होइ गए तब आजे जाब हम। अब कपड़ा उपड़ा बदले ना जाबे का जान लियो। अरे मोटका, भिनौखवे से गए है वही खेती मा अरुई बंडा अपन खोदत खुदियारत है। नाय कहू लावा बूढ़ा बेचारा का एक लोटा पानी दे आई, वही घमा मा मरती रहन। और जब महारे पाए गए तो तू और हमार जीव जारती है। हम का करे तहार जीव जारा बूढ़ा, एक मारा तो हम अपने नैहरे चली जात है, अपन रहू फैला हरे खूब। अरे मोटकी, हमरे लाग बाय भूख, चल पहिले हमका एक थरिया खाना दे, हम खाई, पानी पिए के लोटा, तो फिर वही लागे बताऊ फैसला करबै कि नैहरे जाए के बा कि नाय जाए के बा। हे अलखा बूढ़ा, हम हियाँ तोहरे परमिशन की ताई नाय खड़ी है कि तू हमका परमिशन दिया तो हम नैहरे जाई। हाँ, जानी कि नाय? अब हम नैहरे जाए की ताई जब तैयार होइ गई तो तैयार होइ गई। अब आज हम नैहरे जाए के रहब। मने मोटका तू अपने मन के भई है, ऐसे चली जाबू बिना हमरे पूछे? हाँ तो और का बूढ़ा, चली तो जाबे करबे, का करबू? वनके दुई जनी चली जाथिन तब तो नाय कुछ कहती हो। उनके सबका भेज दे है यहाँ 15 रोज अगर ये। तो का हम अपने नैहरवा जाए की ताई तुहसे चली परमिशन ली? मने मोटका तू उन्हन के पटेदारी करती है। हाँ तो काहे न करबे बूढ़ा, काहे न करबे, हम मनई न होई? अरे अब उन्हन नई नोसर हुए चली गई 10-15 रोज पहिले तो का होइगा? अब तू तो पुरान होइ चुकी है, तुहका कुछ समझे चाही कि नहीं समझे चाही घर के मजबूरी? अरे तो बूढ़ा का खाली हमहिन मजबूरिया समझी घरे के? का और केहू नाय ना अपने घरा में मनई? का उनके सबका हक नाय ना घरे के मजबूरी समझे का? उनके सबका जवन मन कहे, जब मन कहे आवे, जब मन कहे जाए, उनके सबका कुछ ना कहबू बुढ़ंचा नाही त हमहिन का देख लेबू तब बरबू। जब उन्हन जाथिन त बड़ी खुशी मन से उन्हन का विदा करी दियथिन, और जब हम नैहरे जाई थी त तुरंत एक चाहिन मचावथिन बुढ़ंचा। सौ सीधी बात बूढ़ा, आज तो हम रुकी नाहीं सकी, आज अपने नैहरे जाब त जाब। देखी त आज के का कइ लियत है। आज मोटकी कहत है, चल पहिले हमका खनवा दइ दे काढ़ी के, हम खाइ ली दुई कवर। भूख के मारे हमरे झांवर आवत बा। कैसा खाना बूढ़ा? अरे मोटका खाना, जवन बनाए है खाना, और कवन खाना? कैसा खाना पीना? खाना वाना नाहीं बनाए है बूढ़ा। भिनौखै से तैयार हुआ थे, तैयार हुअत हुअत ई जून होइ गवा, वहीं चली इनकी ताईं खाना पीना बनाई। का कहे रे मोटकी, खाना नाहीं बनाए है? नाहीं बूढ़ा, खाना वाना नाहीं बनाए है। का करहिन का बाई, जा थोड़ी क आटा सान लियो, चार ठी रोटी पोई लियो, और करैला धरा बा, करैला छौंक दियो, अपन करैला रोटी खाई लियो। खाना खाई लियो और जान बाटे रहियो फैला हरे। कहत हई मोटकवा अब्बै नीक नीक तू सुनबू, एका जान लियो, हाँ, जौन हमका तू भोजी डारती है। अरे बूढ़ा, त का हम पिटराउल होई, का माचिस होई, तुमका भोजी डारती है। एक जने गवा यहाँ साइकिल लावे, का जानी कहाँ बाझी गए, अबहीं तक लौटबै नाहीं करे साइकिल ये लइके। त एकरे माने त रुकबी ना मोटकी, चलिन जाबी। काहे ना जाब बूढ़ा, काहे ना जाबै? जब हमार मनसेधू लइके जात बा त काहे ना जाब अपने नैहरे? ए, नाही, तब हमार कवन दुई राय बा। रहि जाए मनहु उछिन्नी गाड़ू, आवे दिया, अब्बा मनहु का हम खबर ली थी। जवन मेहरी कहे लाग है ना, मेहरी खपड़ी चढ़ाई है, आवे दिया, अब्बा बताई थी ना कहे हम। लिया, वहाँ आइ गए, जवन कहे खोए मनहिस कहा, हमका का कहती है बूढ़ा? आवा मटकाऊ, बैठा, चला। करे हे बनवरिया, करे तुअन मेहररुआ पगलाई जाए, त का तहूँ पगलाई जाबी वही देखी दाखा? अरे हम कहित रखिया अबहीं एक दुई हफ्ता बचा बाटे, आ तू आजे लेके जाता है राखी बंधुआवे नैहरे। अरे माई, एका तो हम पचासन दार भिनौखवै से कहि डारेन, लेकिन ई मनतिन न, हम तो कहत है कि आज ना जाए, आज ना जाए, रखिया के दिना पहुँचाई दिया भाई। अब वैसे भी हमारा मन से तो नाहीं ना कि साइकिल चलाई के लेके जाई ससुरारी। आ गाड़ी तो बिगड़ गवा बा, गाड़ी दे बनवावे की ताईं, हम कहें रक्षाबंधन ले बनी जाए, तो फिर वही लागे लेके जाबे गाड़ी से पहुँचाई दिया फर्र से एक घंटा मानी। भिनौखै गाड़ी लेके निकलबा, आधा घंटा पहुँच जाबा फर्र से। आ ताके राखी वाखी बांधी दइहैं, एक घंटा में फिर लौट आओ फर्र से। लेकिन ये मटका मानती ना यहाँ। ये नहीं मटका की जाते गए सुखवा से मांग के लेके आन मांगनी साइकिल। हाँ, हाँ, काहे ना मांगनी मांग के लेके आउबा? जवन जवन मेहरी कहे उहे उहे कर्या, अपन आपन दिमाग ना लगाया या खुदाई। अरे त का करी माई, न सुबेरे से कुछ करती बा, न धरती बाटे, खाली मुंह फुलाए के बैठी बा, खनिया कोने, खनवा कोने, जेव खाए बे हमार भिनौखवै से। भिनौखै से खाली एक बात, एक बात उहे कर रहे हैं, कर रहे हैं, हमका नैहरे लाई चला, हमका नैहरे लाई चला। आई उहे त कहत ही, जवन मेहरी कहे उहे कर्या। का बताई हम, का करी? एक बारी हमार माई हमार दिमाग चाटे रहत है, एक बारी हमार मेहरी हमार दिमाग चाटे रहत है। एनकै न करी त मैं गुस्सा है, मनकै न करी त ये गुस्सा है। अब मटकाऊ लखत ही का, वहाँ आवती ना बैठा कि खड़ी रहबू यहीं, चलबू ना? जाती ना मटका बैठा, का बिगड़े से लखत ही यहाँ। का खड़ी है, जाती ना बैठा, अपने मन के जाती है ना त जा। हाँ, जात है ये बूढ़ा, तैयार है का जाबे ना करबे। चला। सब अपने अपने मन के होइ गए है, केहू कुछ कहे लायक नाहीं ना। सबेरन से करारत ही रहन है कि समकेरे लेहे चला, समकेरे लेहे चला, लेकिन तू मान्या नाहीं। अब देखत ह पानी बरसे लाग। आज या त मटकाऊ सबेरवे से घामवा खुला रहा का, हम जानत रहन कि यार पानी बरसे लागे। आज या तू का जानबा, तू त छोट भरे गदहरा हुआ ना दूध पिए वाले। जानत है कि सुबेरे से ले दोपहरे में घाम खुला रहा तब के संझा के बरसात है। लेकिन नाहीं, करबा अपने वाली, हमार कहा त मनबे न करबा कुछ। भिनौखा से लई दुपहरिया ले बढ़िया घाम खुला रहा, झूरे झूरे सड़क ही रहा। जब कहें तब नाहीं निखरिया, अबहीं के निखरा है संझा लौका वाले। जौनी मार देखा वही वार सड़के पे चाहटे चाहटा भवा बाटे। नया नया साड़ी पहिरे है, या बइहो लथियरी उठे हमार। एक मारा संडिल वंडिल आपन निकाल के धइले है ई पर्सी में। आई जहाँ हमरे संडिल में चाहटा लागी गवा त उखड़िन जाए। मटकाऊ नहीं के अपने त पसर के बैठ गए हा हाथी अस आराम से। हमसे पूछा हमार कवन हालत हुअत बाटे। यही चाहटा तुमका घांचत घांचत हमार आफत ही आए गवा बाटे। हमसे पूछा हमार कवन हाल भवा बा। भले तुमका वैसे चाहबे करी, भिनौखै से करवत रहन कि लेहे चला, लेहे चला, लेकिन तू माने हाँ, करबा त अपने वाली, संझला के निकरा यहाँ तो चाहटा पानी में लेके जाविन का पारे। सबेरहिन से रट लगाए रहन, लेकिन हमारे नाहीं मानत रहे। जैसे करनी वैसे भरनी, ले चला अब जैसे चाहटा वाटा माँ की। कहत हई मटको, अब चुपाई मार के बैठी रहा, हमार दिमाग ना खराब करे का, हम बताइ देत हई, हाँ। नाहीं तो अब जाए भाई नैहरे, लौटाए ले चलबा फिर से अब। अच्छा, नाहीं, नाहीं, अब ना कुछ कहा, चला। का रे मलकिनिया जाती है नैहरे अपने भैया के राखी वाखी बांधे, तो यक्का ठवर गौनई में नहीं ना गौती हो। हाँ, नाहीं तो साइकिल खींचत खींचत हमार हालत खराब होइ गवा। गौनई में नहीं गौती तो फिर हम तीजी हमारो जीवान होइ जात। रास्ता बढ़िया कट जाए अच्छे से, गौती ना। हे मलकिन, हे वाला गौनैया गौती हो। भैया मेरे छोटे बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। गौती ना हे वाला? का गाई? वैसे जुजार दिहन हमार घरहिन से, कानी का गाँव नहीं गाई है, नहीं तो। गावत ये हमार तो कि नहीं, नहीं, अब हम नहीं ना चलबा, यहीं हम उतार दिया, हाँ, एका हम बता दिया था। अच्छा, रही जगह आवत ही है, चुपाई मार के लेके चला, है नहीं तो। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटे बहन को ना भुलाना, भैया मेरे छोटे बहन को ना भुलाना, भैया मेरे। वाह, वाह मालकिन, वाह, मजा आइगा। तुअर गौनैया सुन के तो हमार छोटकी बहिनिया का याद आइगा। अब हमार बहिनिया तैयारी करत ही होए है, के जान अब 2-3 दिन में आ जाई, उहो रखिया बांधे की ताईं। अच्छा है, ज्यादा लबलबाया ना है, नहीं तो सोचे तोहार बहिनिया आ जाए तो जौन बाँटी दिया सब जनी का। अरे तो मटकाऊ, जब रखिया बाँधे अइहैं हमार बहिनिया, त का वनहन का कुछ राखी बंधइया दियबै ना दान दक्षिणा, वैसे चली जइहैं ढूरे ढार? अरे तो का हम जिंदगी अब वही नैहरवै बैठी रहबै? रखिया बधिया होबै ना। आ जब हम आउब तो वही लागे अपने हाथे निया का चार दियबै तोहरे बहिनियन का। हाँ, तोका अपने हाथे दिया कौनो जरूरत नाई ना। दूनो जनी की ताई 250-250 रुपया वाली साड़ी खरीद के धरे हई, वही 50-50 रुपया लगा लगा तोके दई दिहा। अच्छा? हाँ, तो अवर का, का एक जनी है 12-15 हजार वाली साड़ी खरीद के दियबै? जब दू दू जनी है तो 250-250 वाली साड़ी दियबै करबै। मामा कवन दूर आई बा? अरे मटकाऊ, कमाई के तू लावत हो कि हम लाई थी? मार बड़ी मलकिन बनी यहाँ। अच्छा, एकरे माने तू कमाई के लइके आवत है तो कुल तू अपने बहिनिया के ऊपर लुटाई दिया बा? या मटकाऊ, तू जहाँ जाती है वहीं जा, जाने, और ज्यादा दिमाग ना लगावा, ज्यादा गणित लगावे की जरूरत ना है ना तुहैं। हाँ, हाँ, चला, अब अगर जहाँ पैसा ज्यादा खर्चा करे ना, तो वही लागे बताउब तोहर। अरे साइकिलिया तिनची जल्दी जल्दी चलावा, मार टुगरे टुगरे चलावत है, नहीं तो पहुँचा जाए बिहान परसों ले। हाँ, नहीं तो चला यहाँ टिगुरे टिगुरे, ऐसे भले तो झिनकुआ चलावत है खूब जल्दी जल्दी। अगर झिनकुआ लइके जात ना तो अबले पहुँच गवा होत अपने मामा खिया। अरे मटकी, देखत है इतना जोरा पानी झक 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 बरसत बा, और कितना तेज चला यही पानिया में। अगर जहाँ गिर जाब यही लइके कहूँ सड़के पर ना, तो दाँत वाँत झरी जाए तोहार। जरा माइका पाई के बैठी यहाँ। जवन घरहिन में बैठी बैठी मोटान यहाँ खाए खाए ना, जहाँ एक पटकना पाऊबो तहाँ तोहार मोटापा ओटापा यहीं सड़के पर जाए झरी। तू तो एकदम हमरे मोटाइये पाछे पड़ा रहा था। तोहरे जाती तो हम एकदम पतराई जाती, दुबराई जाती है। हरदम हम कहूँ सा करी है, मोटाई जाती है, मोटाई जाती है। तू तो खात है, बल्कि हमसे ज्यादा तू खात है। तू तो खात है, तू काहे ना मोटात है? तोहरे माई वैसे ही है, वैसे तू हूँ है। हरदम हमरे खाए पिए की ताई निहारा करते इनके दू जने हरदम। अच्छा चला हटावा, उ सब बात ही ना करे अब। गौनैया का अच्छी गावा, जानी कि ना? ना तो बस हमारा मन नाहीं लागत बा बिना गाना का। आओ, कुछ गौबो बजाओ तो वही लागे साइकिलिया अपन हाली हाली चली। मेरे राखी की डोरी कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है, भैया दे दो कलाई बहन आई है। अरे झिनकू बप्पा, तिनची जल्दी जल्दी ना चलाओ, क्या है नहीं था। अब हम गाउबे ना करबे, हाँ। गौने सुने चक्कर में साइकिल ना चलाए पावत है। अरे मटकी, चलावत है और कितना तेज चलाई? अब हम गाउब ना झिनकू बप्पा, हाँ, हाली हाली चलावा साइकिल। अरे मटकी, त का करी, ढेर दिन से साइकिलिया ना चला है, अदतिया हमार छूट गवा बाय। डेरा डेरा चलावत है कौनो खान। अब जहाँ रोज गाड़ी चलावत है तो साइकिल लेके ठिका थोड़ा। ठिका तू का तो कुल बाटे, ई कहा कि तू जान बूझ के ना चलावत है। कहा था हाली हाली लेके चला, जाने कि नहीं? हाली पहुँचावा हमारे नैहरे। हाँ, कब से वहीं हमार जीव लाग बाटे नैहरे में कि कितना हाली पहुँच जाई। हाँ, हाँ, रही जा मटका, तुमका पहुँचावत है हाली से नैहरे। अरे चल मेरी घोड़ी, टक, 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 चल मेरी घोड़ी, टक, टक, टक। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, अरे बापा रे, ये कहाँ लेके चला आया दादा? मटका नहीं के, तुही तो कहो हाली हाली चलावा। लिया, पहुँच गए नैहरे, उतारी ली। अरे तलवा में गिरा देबा का झिनकुआ के बप्पा? अरे मटका, हाथी ऐसा बैठ गई रही, साइकिलिया नहीं हमसे हुमसत रहा, कैसे संभाली तुहका? अरे मोरी मैया रे, गयो, गयो, तलवा में गयो। अब हमार सड़िया वड़िया जाए भीज कुली। लिया गयू मटका, गयू, गयू टाले मा। अरे मोरी मैया, हमार परचिया। अरे दादा रे, अब का हुए? अरे बापाई रे, अरे मोरी मैया। अरे बचावा झिनकुआ बप्पा, बचावा, बचावा झिनकुआ बप्पा। गए हमार परचिया, गए बहिन पैसा वैसा धरे है कुली। अरे मटका, पहिले हम अपने बच जाई तो तुमका बचाई। अरे मोरी मैया रे, अरे मोरे बापा, मारी डारिस, हैया काटा मारी डारिस। लइके जात रहे उछिन्नी गाड़ू हमका नैहरा, लाइ के तलवा में का जानी कैसे बुआरी देहे। नई नई साड़ी पहिर के जात रहन अपने भैया के राखी बांधे अपने नैहरे, लाइ के तलवा में बुआरी देहे उछिन्नी गाड़ू। बहुत तैली पारी रही मटका, लिया पहुँच गई नैहरे, पहुँच गई, बांधा राखी।